लई ल्यो भाई साहब सब्जी, लई ल्यो, लई ल्यो सब्जी, लई ल्यो। 20 रुपया किलो मटर लई ल्यो, 10 रुपया किलो बैगन लई ल्यो, 40 रुपया किलो टमाटर लई ल्यो भाई बहिन, लई ल्यो। अरे भाई बहिन, आज सब्जिया हमार बिकवा देता तोहरे सब, हाँ, बिकवा देता सब्जिया, नहीं तो हम काव लेके जाब घरा पैसा, हाँ? नाई घरा लेके पैसा जाब तो हमरे बुढ़िया कटकटाई, हाँ? सब्जिया हमार आज भाई बहिन बिचवाए देतिया। जितना सब्सक्राइब तोहरे सब करबा, उतना सब्जी हमार बिकी, हाँ। लई ल्यो सब्जी, लई ल्यो, ताजा ताजा सब्जी लई ल्यो, लई ल्यो। कहो कल्लू, तुहा सब्जी चाही? हाँ? केतना तौल दी बाऊ, केतना तौल दी बताओ? का रे बड़की अम्मा का? ऐसे सब्जी ते बेचबे? ऐसे सब्जी बेचबे? एको गाहकी ना मिले तुहा, एको गाहकी मिले नाई। ऐसे सब्जी नाई बेचे चाहिए, हाँ। हमसे पूछो कैसे सब्जी बेचे चाहिए? हम नाई बेच पावत ही का कल्लू, कैसे बेच जात है सब्जी? सिखाई दे भैया, मैं तनी आओ तो सिखाई दे। लई लो, लई लो, लई लो भाइयों, लई लो, लई लो, लई लो, हाँ, लई लो। 10 रुपये में 5 किलो आलू, 10 रुपये में 5 किलो आलू और 2 किलो टमाटर फ्री में, 2 किलो टमाटर फ्री में और आधा किलो बैगनो फ्री में और 1 पाव जो है मरचो फ्री में। हाँ, लई लो, लई लो, लई लो भाई साहब, लई लो, आओ लूट लो, लूट लो, लूट लो। देखो कल्लू दिमाग, देखो, देखो, देख लो बड़की अम्मा, हाँ, कल्लू दिमाग, कल्लू दिमाग, हाँ, देख लो, आई गिनती तो करके, हाँ, ना लूट लो, लूट लो, हाँ। अरे हमार भैया, तुम्हें पहिले हम बलाए होइत लाला, तो हमार कुल सब्जिया तक बिक गए होत। हाँ, ये भाई बहिन से कहा थी कि सब्जिया कुल बिकवाई दें, और जितना सब्सक्राइब करिए आगे बढ़ी, उतने हमार सब्जिया बिकी, उतने हमार सब्जिया दुकनिया आगे बढ़ी। हाँ, सब्सक्राइब करते नहीं, आगे हमें बढ़ौते नहीं, इनके लोग हम पसंद नहीं है। बताओ, अब कैसे हम स्मार्ट लागी? हाँ, इतना बढ़िया तो लिपस्टिक उपिस्टिक लगाए रही थे इन लोग के नाते, हाँ, कि भाई बहिन देखिए नीक लागब, सब्सक्राइब करिए, आगे बढ़ाइए चैनल। आओ ललका दखिना, आओ सब्जी तौल दी, आओ। का का लेबू, हाँ, का का लेबू? अरे हमार जिज्जी, 5 किलो आलू दे दियो, 2 किलो टमाटर दे दियो, हाँ, 1 किलो भिंडी दे दियो, हमें 3 किलो फूल गोभी दे दियो जिज्जी, और 2 किलो नेनुआ दे दियो, हाँ, और 1 किलो आम दे दियो। अच्छा, तौल देत है बच्ची, तौल देत है अब्बा। ये बड़की अम्मा, बड़की अम्मा, का बतियावे लागत बाटू, हैं? इनके लोग के जल्दी जल्दी भगाओ, हाँ? इनके ग्राहक आइ गए हैं, भीड़ बढ़ल जात बा, देखा तो लाइन लग गए हैं, हाँ? सामान देखो लाइन लग गए, हाँ? कल्लू दिमाग है, कल्लू, कल्लू के दिमाग के आगे केहू के नहीं चलत, हाँ? अच्छे, अच्छे, हाँ? समझू, ये बेचत रह जाते सजवा पर, हाँ? सब्जियों तो सरिया बिकात नहीं। अरे ये ललका जिज्जी, देखत हो बड़की जिज्जी के, हाँ? कौन में लाली लिपस्टिक लगाए लगाए सब्जी बेचत ही, हाँ? बताओ, तनको लाज शरम नाहीं रही के इनके? ए दखिना, हाँ? तू जब बोलत हो तो गलते बोलत हो। तू काहे लाली लिपस्टिक लगा के बाजारे आए हो, हाँ? तू आ सकत हो, बड़की जिज्जी सब्जी नहीं बेच सकती, हाँ? वो वैसे रही है का बिना लाली लिपस्टिक लगाए? अभी उम्र समय पर लिपस्टिक लगाई है नहीं? अरे वो तो सही बतिया बा ललका जिज्जी, लेकिन बड़की जिज्जी कुछ ज्यादा तैयार ही, हाँ? कुछ ज्यादा तैयार होके बैठी है, इतना नहीं तैयार होके चाहिए। एन्हन भतार काटिन सब्जी लेवे आहिन, परपंच बतुआहिन का भुनु भुनु तू बोल बतुआत ही ना। तो कान का भुनु भुनु बतुआत ही नाई कि सब्जी ले ली, सब्जी लेके जाई। अब हम तो कह नहीं पाए ना हमरे दुकानी पर से जा। अब बताओ जगह ही खाली नाई बा, हाँ, खड़ी है बुद्धि नाई बा। ये दखिना, चला जल्दी सब्जी ले ले, चला घरे लेट होत बा, हाँ? चला बड़की जिज्जी के सब्जी बेचे दा, परेशान ना करा। हाँ ललका दखिना, घरे अइबू, घरे बतुआब, अभी दुकानी में नाई। हाँ, बताओ, अभी ये सुबह सुबह दुकान खोले न आए हो, तोरे सब आने हैं, तोरे सबका आदतियो नाई बा कि पैसा दे दी उधारे, तोरे सब ले जाती हो। ललका जिज्जी, इतना तरबूजा खाए के मन कहत बा, का बताई, लेकिन अब बड़की जिज्जी से उधार मांगब तो दीहे नाई। हाँ, आजे मैं अपन सब्जिया के दुकनिया कुल लगाई उगाई है, हाँ, खरीद कर आई है, दीहे नाई। अरे, तोरे लोग ना, तोरे लोग उधारे खावे चाहते हो, हाँ। पाई जाओ तो जो लूट डालो, हाँ। तो लूट डालो तोरे लोग, ऐसे है ये, हाँ। अरे, ये दुआरी, वह दुआरी, एक तो मांगा करत हो, अब सब्जियों जो है, तोरे लोग के एकदम वैसे चाहिए फ्री फंड में, हाँ। फ्री फंड में चाहिए, हाँ। फ्री फंड के दुकान नहीं हुआ, चली जाओ सरापत से, हाँ। समझू? बड़की अम्मा, बड़की अम्मा, ऐसा है ना कि फ्री दे देबू ना, तो एकदम बर्बाद हो जाबू, एका जान लू। हाँ, हम दूसरे ग्राहक मंगा लेते हैं। हाँ, बहुत हमरे पास बहुत दिमाग है। हाँ, देखो भाई बहन, हाँ, देख लो कितना फायदा कराई रहे बड़की अम्मा के अपने। हाँ, कल्लू है कल्लू। हाँ, कल्लू दिमाग के उपाय नहीं। हाँ, ऐसे ना तो लोग जाओ ना, तो लोग के लिए सब्जी उब्जी नहीं बाटे, समझो? हाँ, आओ, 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 आओ भाई बहन, आओ, आओ, आओ। बहुत हरी हरी सब्जी है, ताजा ताजा एकदम नया। मिले का, हाँ, बुला लिया ना, अब देखो कितना फायदा हुई, अब देखो, हाँ, एक के दुई बेचा जाए, हाँ, समझो भाई बहन। हाँ, चलो चैनल हमारा सब्सक्राइब कर दो, अगला वीडियो में देखो कैसे सब्जी हम फायदा कराए बड़की अम्मा के, हाँ, 1 रुपया के 2 रुपया में बेचब, हाँ, हाँ, देखियो।